काव कही, कुल मनवा एकदम से भिटका है, एकदम से इतना काम करेन, इतना काम करेन, इतना काम करेन, इतना मन काम करेन कि हमार गोड़वा हथवा कुल एकदम पिरात है। अब काव कही, एकदम से मना एकदम घुनतुत घुनतुत एकदम फीका लागत है मुँह हमार। कुछ खास खाए का मन कहत है, कुछ ऐसन खाई कि ताकि मना ना एकदम भरी जाए। कौन चीज दिमाग लाए, कौन चीज, कौन चीज, कौन चीज? हाँ, एक चीज आवा, उहे तब्बे बेटर रही, सबसे अच्छा हमें तो उहे लागी। काव कहे भैया लोग, आप लोग कमेंट करके बताओ काव हम सोचे हन। तो भैया लोग जाइत हन हम बतावे अब। तो हम यह सोचे हन कि ये समय कौन सीजन चलत है? आम का सीजन चलत है, यानी कि पकनारी वाला। पकनारी खाए तो मुँह फीका है तो ठिकाई ना है, कौनो चोख चीज खाए के है। तो अमवे में ही एक ठो चोख चीज है, बताओ भैया लोग का हुए? तो भैया लोग हम जाइत है बतावे, तो जाइत हम अचार खाए। का खावे? अचार। लेकिन एक ठो बहुत बड़ा प्रॉब्लम है, का करी? अचारवे नहीं है भैया लोग, का करी हम? अब ललका दखिनहा के यहाँ नाई है, ललका जिज्जी के से गएन मांगे, तो वो कहत ही, "मोटका जिज्जी हमरे साझे रहन, कल हियाँ खत्म होइ गया है।" ये से बहाना मार देती। और अभी हम ओकरे दूसरे दिना देखे रहन कि दुई डिब्बा भर के रखे ही कोनवा में हियाँ। और हमसे इतना बुरा बहाना मार देहिन दादा रे दादा कि नाही कहो, काव कहे हम। अब जाए पड़ी तो चोरही, अब चोराइबे बिना काम नाई चली। काहे से जब मिलबे नहीं करी तो चोराई ही अचार काम चली। काहे से बड़ा मन कहत है हमारा अचार खाए कहीं। और अचार हम चोराई खाबे भले, लेकिन खाबे आज, खाबे चाहे जौन हो जाए, चाहे चोराई खाए पड़े, चाहे जौन हो जाए। मांगे पे तो दियत नहीं, अब जाइत हम चोरही, चोरही अब काम चली। नहीं देबो ना तो चोराई ली थे ना। और बहनी भैया लोग आप लोग ना कहो कि अचार चोरावे के काम ना बताए जाए। अब का कही, हम तो बहुत काम करें ना, एक नाता हमारे एकदम से जियरा वाला एकदम मुँह एकदम फीका लगत रहा ना, एक नाता कि हमारा अचार खाए के मना कहा, तब का कही, अचारवा हम खाए लेन, हमारे बिना खाए अचारवा काम तो चली ना। एक वजह से हम बहु अचार जाए थे खाए, अब अचारवा तो दीहे नहीं मांगे, अब का करी, चोरही काम चली। अब एक तो कहे कैसे भी जानत हो, जे हमसे छुपाई सी ललका दखिनहा दोनों जने छिपाई ही ना, इन्हें दोनों जने किया कि हम देखे दो दो तीन चार डिब्बा कोनवा में लुकवा रहा, और हमसे का कहत ही, "अरे बड़की जिज्जी, कल ही हमारा है गे जिज्जी।" ऐसे नियर बहाना मारत ही और रखे ही दुई डिब्बा तीन डिब्बा, का का, यही नियर सखी चाही, यही नियर सखी चाही। ठीक है ललको, तब तू हम बिहान डिब्बो चुरा लेबे ना, तब बिहान तू हल्ला किहू कि कैसे का भवा। लेकिन एक प्रॉब्लम है कि पकड़ी ना जाई बाबू, नहीं तो अगर पकड़ी रहनी तो कही तो हमारा सारा एकदम धज्जी उड़ जाई। पकड़ी तो नाई जाबे, चाहे जौन हो जाए। आज रात के चाहे जे बजे जाबे, चाहे ये सूती रही तब्बे जाबे, तब्बे से हमार काम चली, नहीं तो नहीं चल पाई। है नहीं तो दादा रे दादा, अब ये दखिनहा बड़ी बनत ही ना बहनी भैया लोग। अरे दादा, बहनी भैया लोग, यही दादा रे दादा, यही मेर हमसे छुपावे लागी ही, यही मेर सखी हमसे जोड़ई है, और सखी यही मेर नहीं जोड़े से। भैया आप लोगन के मालूम हुई, बहनी भैया लोग, बहनी लोग, आप लोग सखी कैसे जोड़ावत ही हो? कि चाहे जौन कमी पड़े, सखी के यहाँ दे दिया करो। अचार के एक ठो बात आवा, तो मुँह फेर लेन हमें कथी ललका दखिनहा। अब तो चोरइबे चाहे जौन हो जाए इनके दोनों में की। अब चोराए बिना हमार काम नहीं चली। काहे से जब छुपावत ही है, हमसे तो नहीं छुपावत ही, तो उ कुल हमसे नहीं चल पाई। अब हमका चोराए खावे चाहे जौन हो जाए, अब बिना हमार चोराए वो काम चली नहीं। ये बगल की बाप, ये तो लड़की तो दखिनहा, ये बगलिया, ये में समझ खड़ी दादा रे दादा, हम तो सुनी, सुन तो नहीं ली दादा रे दादा बोलावे दे। अरे ये दखिनहिया, ए ललकी, ललकी हो बाबू रे बाप। ए ललकी, ए, यहाँ लगे ना, यहाँ लगे ना, यहाँ लगे ना। का बे बड़की जिज्जी, का बड़बड़ात रही इतना देर से? ई कुल का एकदम से बड़बड़ाते रहती, पता नहीं का अचार वचार, ई कुल का हो तोरे मुँह से अचार वचार निकलत रहा। आम एक सीजन में कुछ सुने हन, मैं पूरा एकदम बतिया सुन नहीं पाएन, का कहत रही? कुछ ध्यान से हमरे सुन नाई पाएन, बहुत गहरी बात जैसे बतुआत कुछ होत रही। अपने मने ऐसे लेकिन बड़बड़ाई लेती हुई बड़की जिज्जी। ई कुल का बड़बड़ात रही, कुछ समझ में ना आवत है हमें। ई पता नहीं का हमरो नाम लियत रही, दखिनहो के नाम लियत रही, ललका दखिनहा, पता नहीं का कुल मेर मेर के बात का कहत रही बड़की जिज्जी। कुछ समझ में तो हमें ना आवत है कि पता नहीं का तू बड़बड़ बड़बड़ करे रही, समझ में ना आवत है, बताओ बड़की जिज्जी। ललका जिज्जी, तू कुछ सुनी तो ना वैसन बात है, बस इतने तो सुन पाई। ज्यादा ना, बस ऐसे हम बड़बड़ात रहन, कुल ऐसे बात हो तो कुल आई ना, बस हम खोदे लागेन कि का का भवा, जैसे अब कुल, अब वो ऐसे ना सोचो, वो कुल बैठौरिया हुआ तो नहीं रहा, तो वह देखत हन कि मजूरन के पैसा कितना भवा, तो ये कुल सोचत है ना, और कुछ नहीं, बस और सब ठीक है। तब ललका जिज्जी, बस ज्यादा ना हम सोचत रहन कुल, बस ऐसे पगरा वगैरह देखत रहन कि मने मजूरिया कितना भवा कुल, तो वह कुल देखत रहन ना, और कुछ नहीं, बस ऐसे हम तो बड़बड़ाते रहते हैं, तू तो जानता ही हो। कहो बहनी भैया लोग, ऐसे तो है। अब बहनी भैया लोग, आप तो कुल जानते हो कि कैसे का भवा है कुल, है कि नहीं? और ललका जिज्जी, वैसन कौनो खास बात ना आई हुए, बस हम तो ऐसे, हम ना जानते हो कि हम बड़बड़ावा करी थन कब्बो कब्बो, ऐसे यहर वहर। अब ओका कथी आप ना जान चिंता लियो ना, ना बड़का जिज्जी, जाओ जाओ सो जाओ, ओका कथी चिंता ना करो तू। लेकिन मोटकी जिज्जी कुछ तो बड़बड़ात रही हो, पता नहीं का हो। चलो कौनो बात नहीं, हम तो ऐसन बात सुन नहीं पाएन, बस पता नहीं का हो। चलो मजूरिये वाला होई, हाँ होइ सकत है बड़की जिज्जी, तोहरो चिंता होई, मोटका जिज्जी कहिया यानी बड़की जिज्जी कहिया चिंता तो होबे करी कि मजूरिया कितना भवा, पैसा कितना भवा, उहो तो इकट्ठा करे खाइए है, हाँ, है कि नहीं मोटका जिज्जी? अब वो तो सबके रहत है ये काम। अब भैया लोग आपो के यहाँ बैठा उठाए के कि नहीं, अब बारिश वारिश तो होते ना है, कुछ सूखा उखा पड़ी है, अब ओका कथी चिंता उंता ना करो, भगवान चाहिए तो बरसिहैं, है कि नहीं मोटका जिज्जी? बरसिहैं कि नहीं बरसिहैं? बहनी भैया लोगन के बताओ, बहनी भैया लोग के तसल्ली मिले। बहनी भैया लोग, आप लोग चिंता ना करो, बरिसिया जरूर होई, है ना? और मोटका जिज्जी कहूँ तो जात ही हैं, पता नहीं कहाँ जात ही, उनके कौनो भरोसा है कि कैसी काव करे जात ही। मोटका जिज्जी कुछ बताओ बहनी भैया लोग, कहिया बारिश होई कि ना होई? और यहाँ कुल तो एकदम सूखा पड़ जात है, का करा जाए अब? अरे काहे ना बहनी भैया लोग, बारिशिया तो हुआबे करी, काहे से ललका जिज्जी तो कहबे करी ही कि बारिशिया होई, और हमहू कही था कि बारिशिया होई, सूखा नहीं पड़ी। हालांकि अभी तो ये समय सूखा पड़ा जात है, लेकिन सूखा कहाँ पड़ा है, कुछ तो बारिशिया होबे करा, बस बारिश वाला है, आप लोग चिंता ना करो, का कथी बारिशिया कथी। हमहू जाई था सोवे, अब आपो लोग सो, तो ललका जिज्जी अब फिर काल मिला जात है, अपन ख्याल रखियो ना, ठीक है? तो हमहू जाई था सोवे, का करी अब, कुल एकदम बिलान जात है, कुल बैठौरिया उठौरिया, पानी वानी बरसते ना। अब बहनी भैया लोग आप लोग चिंता ना करो, बरिसिया होई, जरूरे होई, बिना बरिसिया होए भगवान ऐसे धनवा पैदा कर दी है, सूखा कब्बो नहीं पड़ी बहनी भैया लोग, आप लोग ओकर चिंता ना करो, ठीक है? और हाँ, एकदम खाए पी के बढ़िया से तंदुरुस्त होई के सोए, ठीक है? एकर कथी चिंता ना करो ना बहनी भैया लोग। ठीक है, तो मोटका जिज्जी, अब हम जाई था सोवे, बड़ा रात होइ गया है ना। अब तुहू जाओ सोओ, का करबो यहाँ, है कि नहीं? अब जाओ सोओ, एमे रतिया में का करबो, ये रतिया बिरात में ही। अब जाई था हमहू सोवे, खाए पी लिया हम। अब बहनी भैया लोग, आप लोग खाओ पियो कि नहीं खाओ पियो, आप लोग जरूर कमेंट करके बताओ। अब ये मोटका जिज्जी, कुछ कुछ पता नहीं का मुँह मुँह फिक्का लागत है, पता नहीं कैसे कुल ऐसे कुल होवत जात है। अरे सही ललका जिज्जी, हमरो पता नहीं का मुँह फिक्का फिक्का लागत है। चलो कौनो बात नहीं, सोवा जाए, बिहान देखा जाए सुबेरे ठिकात है कि नहीं ठिकात है। बिहान सोइबे, चलो सोए जाओ आप लोग, बहनी भैया लोग आप सोए जाओ, ये जात है सोवे, ठीक है? अरे बहनी भैया लोग, कहाँ जात हो वीडियो छोड़ के? अरे अभी ना जाओ, अभी बैठो, देखो अभी, अभी सोयो ना आप लोग। और हाँ, इन्हें जाए दो ललका जिज्जी कहिया। अब हमार तो मुँह फिक्का फिक्का लागत है, का करिए, जाई थे नहीं घर में चोरइबे अचारवा, और कुछ नहीं, जाई थे ना अचार चोरइबे, और अचार एकदम मन भर के खाबे एकदम से। तो बहनी भैया लोग, अब हम जाई थे ना, अब आप लोग वहीं चलो, हम दिखाई थे ना आप लोगन के वहाँ का सीन, ठीक है? तो अब निकली थे हम अचार चोरावे, काहे से कि अब देखी तो सोए थे कि ना, अब 2 घंटा बाद जाई थे, 2 घंटा 2.5 घंटा बाद, काहे से सोए थे तो देखो, अभी तो 10 बजे थे, 10 से 12 और 12 या 1 बजे लगभग चला जाबे। काहे से देखो, हमार मुँह फिक्का लागत है, बहुत एकदम गड़बड़ात है, कुछ होई ना जाए ना ता। अब का करी बहनी भैया लोग, अभी ना सोए हुए हो, वीडियो देखा करो, ठीक है? अब जाई हम चोरावे अचार। अब देखिए बहनी भाई लोग, मोटका जीजी के साथ क्या होता है जब वो अचार चुराने के लिए जाती हैं। तो अभी मोटका जीजी जा रही हैं अचार चुराने। जय हिंद। देखिए भैया लोग, आहा, बाप रे बाप, तो देखे ओखे ना दादा रे दादा। अब जाई था अचार चुरावे, बढ़िया से एकदम मन भर के खाबे। यही ललकी घर आए, नहीं, हाँ, ललकी एक घर पहले जाबे। काहे से ये ज्यादा बकवास करी थी ना, यही घर अब जाई था चुरावे, और कुछ नहीं। जाई था ना अचार बढ़िया डिब्बा, बड़ा बड़ा डिब्बा रखे ही हो, दुई तीन डिब्बा। का बात है रे ललकी, वाह। अब हमसे कस बहाना मारत ही, कल हियाँ वराई के मोटका जिज्जी, रुक जा, बताई था, अभी डिब्बा वह हम उठाए ले जाई था, और कुछ ना, तोहार सारा मुरई निकल आई। वाह रे ललकी वाह, कम से कम तो एक दुई डिब्बा तो रखे है, और कुल तो लुकवाए होबे, कहाँ तो हमहू पता है, इतना दिखात है ना, और तो लुकवाए होबे, बस ते बतावत ना है। अब तो हमका उठाए ले जाई थे डिब्बा, अब चाहे जो हो जाए, ये जितना डिब्बा कुल उठाए ले जाई थे, चाहे एक हो चाहे दुई हो, अब पूरा डिब्बा हम जाए तो उठाए ले जाए, पूरा चारे डिब्बा। अब तो राती में सुबेरे लेके हल्ला करबे, राती में तो कुछ कही नहीं पीबे, अब जाई हम लेके का जान लेते। कहूँ ये हर वहर के तो देखा तो ना आई है। अब लाओ चोराइए लेके भागे सर्र से, कहूँ ललकी जाग वाग ना जाए, नहीं तो गड़बड़ हो जाई। अब पूरा एकदम से मामला सारा एकदम बिलाई जाई, एकदम धज्जिया एकदम हमार उड़ जाई। चलो कोनो बात ना, जाई थने का उठाए के लेके भागे और कुछ ना, नहीं तो। अरे बाप रे दादा, मोटका जिज्जी तू यतनी रतिया का हमरे घर में का करे आई दादा रे दादा? यतनी रतिया कहिया तू हमरे घर में घुसी हो? बाप रे दादा, का करत हो दादा? आय रे बाप, ये का करत हो बड़की जिज्जी? अरे रे ललकी, ते कैसे जाग गए? दादा रे दादा रे दादा, हल्ला ना कर, हल्ला ना कर, चुप जा, चुप जा, चुप जा, ना हल्ला कर, ना हल्ला कर। हम तो ऐसे आए रहे तनिका तोका बोलावे कि कहाँ है ते? नाही बड़की जीजी, हम जानी है तू का करे आई हो। आ रही तू हमार अचरवा चुरावे, यह रखा है ना हमार अचरवा, तू आई रही चुरावे बड़की जीजी। हम कुल जानी है, तू हमार अचरवा आई रही चुरावे बड़की जीजी, और कुछ ना है। तू हमरे अचार के अलावा और कुछ ना आई रही बड़की जीजी। तू जब हमरहिन के घर में चुरावत ही, अपने सखी के घर में चुरावत ही, तब का होई? यस तू चुरावत ही बड़की जीजी, ये अच्छा धंधा ना है बड़की जीजी। हम तुम्हें भले कह दिए रहन, यस नहीं बस, तब तू काहे हमार अचार चुरावे आई हो? हम हल्ला कर जाइत हन, एका जान लियो। अरे ना हल्ला कर, ना हल्ला कर बहिनी। अरे लड़की, ना हल्ला कर, ना हल्ला कर। अरे ते ना हल्ला कर, ते का चाहत है, का चाहत है? ना हल्ला कर बहिनी, ना हल्ला कर, नहीं तो हमार धज्जिया उड़ जाई। देख, ते तोरे घर में यहाँ हम आए रहे अचार मांगे, अभी सुबह कल यहाँ, है ना? तो ते कहाँ से अचरवा दिए? देवे नहीं के, अब अचरवा कहाँ से आई गया? कहाँ से आई गया? बता, बता। तो हम देखें तो हम आई गए चुरावे, हम अचार का अमल लाग रहा, ते देते नहीं तो का करी? तो हमार गलती है कि तोर गलती है, बता? अच्छा, ई बताओ बड़की जीजी, हमार सामान हम चाहे दी चाहे ना दी, तुमसे कौन मतलब है? हम ये तो हल्ला करे। ये दखिनैया, दखिनैया रे, दखिनैया रे, ये दखिनैया, जल्दी आओ, जल्दी आओ दखिनैया। अरे ना हल्ला करो ललका जीजी, ना हल्ला करो, ना हल्ला करो, नहीं तो पकड़ी जाबे हम। अरे ललका जीजी, इतने रतिया का चिल्लाती हो? मोटका जीजी, तू ये का करती हो? ये तीनों जनी काव बाऊ काव आपस में राय ले रहे तोरे दोनों जनी? हम तो लेके तीन हो गए, एको काव राय जनी रहती हो, ये जनी का चिल्लाती है इतना ज्यादा? अरे त नाई जान पाए, हमरे घर में आई रही मोटका जीजी अचार चुरावे, आई रही हमरे घर में अचार चुरावे, अचार एमनी चुरावे आई रही हमरे घर में। ओहो मोटका जीजी, यही मेर तो होई गई कि अचार रतिया के आया चुरावत हो। ऐसा ना करो मोटका जीजी, नहीं तो वो हो जाए, बहुत बदनामी होई। हम हो जाए तो हल्ला के देबे, नहीं तो तू बहुत अचार चुरावे लगी घर में। अरे नहीं, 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 माफ कर दियो, ऐसे हमार तार सखी ऐसे जुड़ा रही, नहीं, माफ कर दियो, माफ कर दियो, माफ नहीं चुराइबे, नहीं चुराइबे भैया, नहीं चुराइबे। अच्छा चलो, एक शर्त पे तार माफ करबे, जब तक भैया लोग चैनल सब्सक्राइब नहीं करें तब तक तो नहीं माफ करबे, नहीं तो हल्ला कर देबे, जान लियो। हाँ, हाँ, एका जान लियो, भैया लोग अगर चैनल सब्सक्राइब नहीं करिए तो हम हल्ला कर देबे और बताई देबे तुम्हें, वो हल्ला कर देबे बिहान गाँव में। अगर चैनल सब्सक्राइब नहीं करिए भैया लोग, इतना तक कहो भैया लोग कहीं चैनल सब्सक्राइब कर दिए। अरे भैया लोग, आप लोग का सोचत हो? कह दो भैया लोग, कह दो, नहीं तो हम मार ढारबे, मार ढार जाबे, कह दो भैया लोग। और भैया लोग, आप लोग अगर कह देबो ना तो हमारा जानवा बच जाए, सब्सक्राइब कर दो भैया लोग। अगर ना जानो तो देखो भैया लोग, नीचवा देखो, नीचवा लाल लाल बटन जलत हुई, ओकर दबाए करिया कर दो आप लोग। जैसे ये देखो ललका जीजी के साड़िया नहीं है, वैसे लाल लाल हुई नीचवा देखात हुई, वैसे देखो ये नीचवा लाल लाल बटन जलत हुई, ओकर दबाए करिया कर दो आप लोग, सब्सक्राइब। और घंटी भी आवत है, घंटिया दबाए के ऑल पे क्लिक कर दो भैया लोग। तो भैया लोग हमें माफ कर दो भैया लोग, आप लोग प्लीज कर दो भैया लोग। तब मिली फिर से दूसरे वीडियो में भैया लोग, तब तक अपन ख्याल रखियो। और भैया लोग ऐसा काम ना करो आप लोग, चुराओ वराओ ना। तो भैया लोग मिली से दूसरे वीडियो में, तब तक के लिए नमस्ते भैया लोग, आप लोग अपन ख्याल रखियो।